भौजाई तो ई 7 साल मइहाँ 11 बच्चे दिहू। हाँ। तो सलिया मइहाँ का जुड़वा होत रहा? हाँ भैया, कबो दुइयो होइ जाए, कबो तीनो होइ जात है। तो हमें लागत है बहुत भारी नस्ल के। हाँ। तो दहिजरी कूद के जानी कहाँ गवा है, कि सुअरवा लइके आवा है, यही मारे डारत है हम्मे, बहरुआइ के, मजाइ के, बनाओ, खवाओ, केतना काम परत है हमरे ऊपर। का करी हम, परेशान होइ गए हैं। लेकिन दहिजरी कूद अबहीं देखाए नाहीं परा। आवे दियो आज इन्हें घरा, तब अब हम बताइत है, ये कहाँ गए हैं, आवे दियो इन्हें। ये का करी आओ? के हो भैया? अरे, हमरे जनगणना से आए हैं। तो का बा भैया? तो स्कीम है हाँ। सरकार की तरफ से। हाँ। बच्चे वाला। हाँ। तो कै लड़के हैं आपके? मेरे 11 लड़के हैं भैया। 11 लड़के हैं? हाँ। नमवा बताओ लड़कन के। तीन लड़के होते तो बहुत भारी तुम्हें हम योजना देवाई देते। तो बताओ भैया, का करिए, ऊपरा वाले दिए थे तो बहाई दी। अच्छा, नमवा बताओ। लिखो भैया, हगनू। हगनू होई गए। हगनू होई गए, मुतनू। होई गए। सुखे। होई गए। भूखे। होई गए। क्यों? 11 लड़के तो भौजाई तो एकदम वैसे अबही बनी हो। जब तो तार मतलब का भैया, पुरनिया होई जाई? पुरनिया नाय, हम नाय कही थे। खाए पिए के नाय कमी रहत है। अच्छा। खवावत पियावत है बढ़िया से। अच्छा। तब नाय परेशानी परत है, बस ये भैया कमवा बहुत परत है। तो कै साल सदिया के होई गए तोरे? अबहीं हमरे सदिया के 7-8 साल भए भैया। भौजाई तो ई 7 साल मइहाँ 11 बच्चे दिहू। हाँ। तो सलिया मइहाँ का जुड़वा होत रहा? हाँ भैया, कबो दुइयो होइ जाए, कबो तीनो होइ जात है। तो हमें लागत है बहुत भारी नस्ल के। अरे हम यहीं के नाई होई भैया। तब कहाँ को? हम बाहर के होई। अच्छा। हाँ, हम रहन परदेस में। हाँ। और हमरे गए, हाँ। तो ऐसे आवत जात रहे कामे धंधा पर की, तो बातचीत होई गवा। अच्छा। तो आपन ले आए, अब यह ले आए वही दहिजरी पुतऊ, गोबर, पानी, हौदी, सानी, नादी, घास, भूसा बनाइब, खवाइब, कुल जीव के खइहते है। हम का करी बताओ, बड़ी परेशानी है भैया, बहुत परेशानी है हमें, का बताई। जनगणना करे है कि यहाँ छिनरई करे है? अरे ना यार, हम का करी तो कुछ चलो आओ देखेंगे कि नीक लगा रहा। ई कवन बात बोलत हो भैया? भौजी। भैया। तुम्हारे सात लड़कियन के नौवा होइ गया है। हाँ। चार मिला का और बताओ। लिख लियो भैया। बताओ। ढक्कन। ढक्कन। गोबरे। गोबरे। हगनू। हगनू। मुतनू। मुतनू। हाँ। होइ गए, आपन बताओ तनका। काजल। काजल? हाँ। अरे, काजल? के नौवा धराव रहा था? अब अम्मा बप्पा धराए ना और के धराई भैया? और अपने उनके बताओ। केकर? अरे उनके अपने रजऊ के। बुधई है भैया। अच्छा, बुधई? हाँ। चलो ठीक है, होई गवा। चलो साहब। अरे, ये तो हमरे घरा का होत हो? का होत हो हमरे घरा? ये हम लोग जनगणना से आए हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। तो ये हम लोग जो है बच्चों का जो है पैदावारी क्या है, हाँ। इसकी सबकी छानबीन कर रहे हैं। अच्छा, तो होई गवा? हाँ, होई गए हैं, 11 बच्चे लिखा है, होलो फाइल दिखे, 11 बच्चे लिखे हैं। तो बहुत, 7 साल में बहुत जल्दी आबादी खड़ा कर दी, पूरा क्रिकेट के टीम ये खड़ा कर दी। तब का करा जाए साहेब, कौनो काम धंधा रहा ना है। अच्छा। और जब ऊपर वाले दियत है, हाँ। तब का हम बहाई दी? अब तू ही बताओ। सही बात है। तब हो, का का पूछे साहेब? अरे साहेब, ये कुल पूछत रहे, तोहरे कई लड़कियां हैं, का करत ही, काव नाई करत ही, कैसे काव भय, कैसे काव नाई भय। हाँ, हाँ। तो हम कुल बताए के लिखवाए दिहन, तू ना रहे। अच्छा। ठीक है, ठीक है। और कुछ कहिन तो ना है? नाहीं, और कुछ नाहीं कहिन, कहा थे हम आइब। हाँ। तो हम कहने ठीक है साहेब, आए तो उनसे भेटाई लिहो। ठीक, ठीक, ठीक। हाँ। भेटाई लिहो? हाँ। किसे भेटाई लिहो? अरे, तुमसे भेटाई रहा। अच्छा, भाई कहे कि इनसे भेटाई कहा तो। ठीक है तब। तो चला जाए? चलो, ठीक है, तब जावा जाए, कौनो काम वाम होई तो बतावा जाए। हाँ, हाँ, ठीक है, कौनो काम होई तो बतावा। साहेब, मेहरारू ओकर तो बहुत हार्ड है यार। वही तो हम लोग रहे हैं। अरे, एकदम मार है, चिमका है यार, हमें नहीं बनाया। हाँ। बहुत खतरनाक मेहरारू है ये। अरे, एकदम जहर लाए, जहर। हाँ। अबही पूरा गउँवा बचा है। आओ, एक घर यो बचा है, ओमा कर ली। हाँ, चलो। भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आओ भैया, बैठा है। आइत, आइत, आइत। बैठो। अरे भैया, कैसे आए? जनगणना करे आए भौजी। अच्छा। हाँ, हाँ। ये लड़का बच्चे वाला सिस्टम है। हाँ, हाँ। हाँ, तो सोचा कि लाओ, कइ लिया जाए। हाँ। सरकार के तरफ से योजना रहा। तो कई लड़के हैं आपके, बतावा जाए। अरे भैया, हमार शादी 5 साल होइ गवा, और हमरे एको लड़की नाहीं भए। लागत है हमार मर्दा ओए लायक ना है। अरे भौजी, तो का भय, उ तोहार मर्दा ओए लायक ना है? हाँ। हम तो हन। अच्छा। अगले साल देखो, तुम्हें एक दो लड़का दीत है हम। सही में? केका लड़का दिया था? के हो भैया, तू के हो? हम इनके मरद होई, और के होई? ये तो हम मरद हो भौजी? हाँ। अच्छा। और तू इन्हें लड़का दिया है, तू के हुआ? हम एकर आए के हैं भैया? तू के हुआ, ये पूछे। हम आए हैं वहाँ जनगणना करे। सार, तू जनगणना करे आए कि यहाँ लड़का दिया है? अरे, नहीं, भाग जाओ। अरे भैया, अरे, अरे भैया, अरे भैया, अरे भैया। भाग जाओ, तुम्हारी बात बताई। तू छिनरा वसे कहा थी, हमार मर्दा लायकदार ना है। अरे, तो हम बनाई दी करनी। आए ओका बैठाए के, मर्दा हमार लायकदार ना है। जे हुआ तो जे कहा थे। जे हुआ जे कहा थे, चुपाई मारे रहा। मैं छिनरो बात हम निकाल लिया, हम बताई दी। हाँ। एक बात तू कान खोल के सुन लियो, अगर मुहारे दुआरे पा या घर मा केहू बलाए लियो तू, हम तुहें इतना मारब ना कि तू सुधर जाबो ना, तू तो नैहरे छोड़ आए। सुनियो? हाँ, हाँ, ठीक है, हम नहीं बुलाए। मैं क्या कहा थी, हमार मर्दा लायकदार ना है, ये छिनरो लायकदार है। अब दोबारा हम तुम्हरे मुँह से का नतिया ना सुनी, ठीक है? ठीक है, ठीक है। नहीं, वरना तुमके सथवा तो भगाई देते तुरंत है। चला गयो साहब, मजा आ गया। जहाँ वो तो जहाँ छिनरइये करत रहा थो। अरे, मारा तो गए, बहुत मारी भैया। हाँ। देहिया या कुल देख टूट के लागत है। लाल तो हो ही गया। लाल हो गया, अरे, मुँह कुल लाल हो गया है। लेकिन कहूँ बतायो ना, ऑफिस वाफिस में ना, बड़ी बेइज्जती साहब के हो जाई तोहरे। चलो, ठीक चलो, है? मैं बताई, चलो। हाँ, तनी भाई, इसे पिठिया से कुछ झाड़ दियो, तनी भाई। झाड़ दी थे, अरे, बहुत मारी सार हो। मारी सार, छोड़ अरे, बहुत मारी भैया, अब ये घर में तो जिंदगी में ना आई बस।